बैठे बाटिउ। कहा थे थोड़ी देर लेटी जाओ, तब बैठी बाटिउ, पता नहीं का जिद पकड़े बाटिउ। तबीयत तहार ठीक नाहीं लागत बा, इतना खांसी आवत बा, इतना परेशानी हो, हमरे तो बहुत डर लागत बा। अरे बच्चा, टेंशन नाहीं ले, हाँ? बड़कउ आज तक हमार कौनो सेवा पाती नाहीं की। हमार पूंजी कमाई जौन रहत, उनका हाथी चोरी हुई है। अब बताओ, सवेरे सवेरे रोदना पसारी है, लेकिन बच्चा, हमरे विश्वास नाहीं पड़त बा। हमरे तनको विश्वास नाहीं पड़त बा बच्चा। कम से कम नाहीं ढेर तो तोहरे ससुर के कमाई के रहा, कलकत्ता से बनवाए रहन। नाहीं ढेर तो आज कम से कम 20 लाख का धन रहा। जनती नाहीं, 10 तोला ना मान के चलो, 10, अरे बहुत भारी भरकम रहा बच्चा। अरे कमर के करधन रहा, पाउजेब रहा, नथिया रहा, का रहा नहीं बच्चा। कुछ सोचे रहन कि घरा धई दिया रहन, सोचे रहन गाँव के हमार पुश्तैनी घर हुए, बड़का रहती हैं, अपना वहीं सोचे रहन रहा अपने गाँव, अपने पति के मड़ई मर जाब, लेकिन नाहीं, बड़की नाते हुआँ छोड़ के तोह लोग के लगे आवे पड़ा, जबकि जानता ही तोह लोग के लगे आना जाना ठिकाना नाहीं बा। सोचन तीनों जने के बाँट बिकिन के दई देब को, तू का मझिलको का, और बड़को कौन हुआ अपन हिस्सा, इस तो सोचे रहन का अपन का हिस्सा ना देब, लेकिन वो तो कुल धोखा डाल दिस बच्चा। तो तोहरे सेवा हम करत नाहीं बाटी, हाँ? जौन हमरे बाय नाहीं ढेर बाय ढेर धनी है, लेकिन जौन बा तौन तो करत बाटी, कौन चीज के कमी बा? डॉक्टर के बलवाइत है, देखवाइत है, खांसी इतना आवत बा, ऊपर से इतना टेंशन में बाटू तू, तो तबीयत खराब नाहीं हुई जाई? चार पैसा तो पेंशनिये पावत बाटू अम्मा, तू केहू के ऊपर भार नाहीं बाटू। ये बच्चा, ये बताओ, पेंशनिया पावत है, लेकिन बड़कनू के देखती नाहीं, वही पूरा निगहिया उनका रहत है। जैसे बगुलवन का रहत है, वैसे उनका रहत है दादा। एक एक रुपया जहाँ हर बार खर्च होता, तुरंत फोन करके पूछे दिन को, "अम्मा, इतना पैसा निकाली, कहाँ खर्च के?" ए बच्चा, उनके कमैया हम नाहीं पूछित, वो हमरे पेंशनिया के मालिक हुए? हाँ, कुलत्तिये तो बा, तो जौन बड़की बा मोटसिया, मोटसिया जौन भरत है, तौने तो करत हिन। आज तक बताओ, इतना तबीयत खराब बा, 15 से हम बिस्तर पे परी है बच्चा, लेकिन वो मोटकी देखे नाहीं है, कहूँ दूर बा ओकर घरा, हाँ, दूर नाहीं बा, तीनों जने बाँट, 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 बाँट वही घर में है, हाँ। बस ई बा उपाही रहा और ई गाँव रहा, इतने फर्क रहा। लेकिन मोटकी आए नाहीं, हाँ, भैंसिया गोरुआ यहीं बांध जात है, लेकिन मोटकी आए नाहीं। अब बताओ, हल्ला कइ दीस, तनके पाही नाते नाहीं, आ हल्ला कइ दीस के बताओ, चोरी हुई है, ड्रोनो वाले चोरवे उठा लगी। बताओ बच्चा, और कुछ नाहीं गई, खाली हमार उहे गहनवे चला गए। अरे झूठ फुरा काई को कहा था, हमरो चला गए। अरे ओकर रहा कि नइहरे धरे रे, भगवान जाने। अम्मा, तू चिंता न करो, तू बिल्कुल टेंशन न लियो। लई गई, लई गई, हमें नाहीं चाहिए हिस्सा बखरा। हमरे जौन बा उतने में हम खुश बाटी। हमरे थोरे में हमार लड़के पढ़ने, हम कत्तो लायक होई जाए, हमें नाहीं चाहिए अम्मा। उनके धन बा, उन धन बटुआ रहे, अपन राखे, हमें नाहीं चाहिए। हमें लड़कन करती इतना बनाई नाहीं चाहे एक बार। हमार लड़के संस्कार अच्छा सीखे, चार मनई चीन्हे जाने। धन बटोर के कौनो मतलब नाहीं बा अम्मा, धन से नाहीं केउ धनी होत, मन से धनी होत है। और न कबो जिंदगी में आज तक संतुष्टि रहा, हमसे बड़ी हुए, हाँ, हाँ, हम तो सबसे छोट हुई, हमसे बड़ी हुए, लेकिन लागत है तनिको बड़प्पन, इतना हा हा परा बा उनके धन के। चला बच्चा, एक दाई हम गउआ घर पहुँचा देती हूँ, पहुँचा देती हूँ बच्चा, तो लोग तो ये इतनी दूर बैठे, चल तक के पहुँचा दे हम तो। एक दाई हम खुद अपने अखियाँ जाब देखे कि वो झूठ बोलती हो मोटासी की, यारी बगली से पूछब हम कि काव के हिस खेला। बच्चा, तू एक दाई हम ले चला पहुँचा दे। रुक जाओ, रुक जाओ, बुझारत के बप्पा का आवे दो, आवे दो अम्मा, आवे दो ना, तबन से पूछ के, तबन से कही के, ताला मार के तब लेके चली अम्मा, जन पे करते।